उनके तो बखानबे करबू। सात जनम के जीवन साथी अही हम दू जने। अब हम जात ही, करो तो ना लगाउबे। अरे अम्मी रे, इतना थक गए हम। चली घरे, अब देखी खाना पीना बना बा कि कुछ नाही। छोड़ के चला आ रहन है, पैदरे आवे के बा हमका। इतना धाने में घास होइ गया है कि उचारत उचारत हम यहाँ परेशान ही। एक जनी नैहरन करत यहाँ, बतावा, आनै ग रहे तो अउबो ना आए भाई ताव में। अरे। ये तो नहीं यहीं चली आवत यहाँ लेहे झोरा। चलित बताई इनका। ए, केस पैदरे चली आवत यह? जब छोड़ के आइ गे रहे तो का करी? छोड़ के आइ गे रहे, तोरे भैया बहुत ठेल देन हमका गड़ही में। का करे, तोका नहीं ठेल देन? काहे हमका ठेल दें? काहे हमका ठेल दें? पहुँचा नहीं सकेन का? गाड़ी दग गए रहिस है। गड़िए दग गए तोरे बैठे? और का? बैठी ना रे। हाँ। पहले से दग गए, गए रहे ससुरारी अपने। भाई ससुरारी गए रहन, सढ़ुआइनी के बैठाए हुई, दग जाबे करे। ए, का पाऊ गए रहू राखी बान्हे? देखात ना बा, धोती पाए ही। धोती तो दुनिया देत है, चांदी के राखी ले गए रहू तो का धोतिन में सब निमट गए का? या सोने के कनवा के देन है। सोने के कनवा नहीं दे हैं, कनवा के दे हैं सोने के। अरे उहे होइ गया, तू तो आधा ज्यादा पगले बाटे, हाँ, लागत है। लागत नहीं, हम सनकी वही। खाना पीना घरे बना ओना नाहीं ने, बताए देत ही। और धाने में होइ गया खूब घास, एका चल के ला निराए। अरे हमरे भूख लाग बे, पैदरे आवत ही घामे में, देखत बाटे सारा मेकअप खराब होइ गया हमार। चाहे मेकअप खराब होइ गया होए, चाहे जौन, तू मारे चल के पहले निरावत बताई। चला घर से खाना खा ली तो आई, देखत बाटे पतरा होइ जात ही हम। नाही, एक ही तू दे धाय, बहाना ना करा, चुप मारे चला, चला, तुरंत चला, ओकी ओकी आवा। रहा तोका हम बताइत है। बहुत रुबाब होइ गया बा, बताइत है। जल्दी जल्दी निरावा। एक ही बात कही। कहा, और का करबू ये, बस बातिन कहबू। कुचुर कुचुर आँख करे बार बैल झउआ, ए बलम ले अउता तेल गमकउआ। पगलान यहाँ का, इतना दिन के बाद लौटू बा, होई गइलू काला कउआ, ना लाउब छछुंदरो तेल गमकउआ। कैसे ना लउब्या? ना लाउब भाई। काहे ना लउबे? धूपे में काम करउबे तो लउबे ना। ना लाउब, हमार मर्जी। देख ढकेलिन दे तोका हम। पगलाई गया है का, तो हमका ठेलती है? पगला नहीं। तब? एस तो दुपहरिया में धान निरात बटे, घरो ना जाए दे, खनवा ना खाए दे हमका। पतरे ऐसे न जाते ही हम। उ तो भगवान है जानत हन, पतराई जाती है कि एकर अद्दा रोज चढ़त है। एकर अद्दा रोज चढ़बा, हमका कब लउबे बता दे पहले। नावे लाउब, बेस्तरा ठेलबू त भैया के लाए, तोहका लाए दी तेल गमकउआ, पता लावा, हमहू को धइ के रगड़ाई लागा। निरावा जल्दी जल्दी। ना निराव हमहू। दिमाग ना खराब करा, घामे से ऐसे दिमाग खराब भा है। हमरो दिमाग खराब बा, छोड़ के चले आए, हम पैदरे आए। सार हमार गड़ही में हमका काहे के ठेली से? तो काहे पिछुआरे के भगा आवत रहा? तो जौनी गिरस्तवा बा, वही तो आऊ। अगुवारी कबो तू ना जाता, पिछुआरन के जात है, दिखुआरी में गया तब पिछुआरी के गया है। हमका तोहरे घरे वाले वही पिछुए के गेटवा खिलाए रहे नहीं, तो का करी हम? अगवा गेटवा आज तक हम देखाइन के ना पाई। तू देखाऊ के ना पाबे, यो जा ले अगुवारी के गेट। पगला है का, काहे ना देखे के पाऊ? सढ़ुआइनी के बियाह होए तो आगन के गेट एक जाब हम। कहो ए, हाँ? कैसे यार निरावे चला आया है यार तू? यार भौजी के देखे झोला लेके चली आवत रही हैं, फिर देखे झगड़ा होए लगा, हमके त चली मजे ले ली तनी देर। मजा लेबे करबे भाई, ओह दिन कहे पैसा लाई लिहा निरवाए दिया, ढेर घास होइ गया है तो नाही निरवाया है। अरे तो भौजी आए हैं तो निरवाए देता ही आज ना। तो फिर इनमें निरवाउबे अब। हाँ, पैसा जिन दे है। बहुत चालू है। इतना बात व्यवहार बनाए ही, ठीक बा? और का, कुछ खियाए देइहैं बस हमका। बात व्यवहार बनौबे करबू, वह खाऊ के मांगे लागेन। भैया, हम खानो खुदे ना पाए, देखत बाटे हम पतरात चली जाते ही, हमका घरे जाइन ना देहेन। कहो। अरे यार, धाने में घास यह, पहले निरावत, खाना बाद में। अरे यार, खाइ लेहे, निरइहे का? अरे यार, जब खाए लेते ना आदमी तो खटिया पर लेटे के मन कहत बस, काम करे के नहीं मन। रहा दे भैया, तू निरावे का। रहे देते ही तो भौजी कह देती। पगलिन यहाँ का आया है, निरवावे दिया। का कानवा में बरबराता है? कुछ ना यार, ये हम कहे खवाए देंगे, और का, तनिक पेटन पे रहा एक दिन। भौजी मना कर दी, हम तो ना निराऊ। हाँ, रहा दे निराव का, अपन निरावे, चला हम तू चली घरे, इनसे जू भी आई गया बाटे। चला हमरे खिया खाए आओ भौजी। जा। ना भैया, खाम ना तोरे खिया, खाब अपने खिया, नाहीं ते ताना मारिहैं, कहिहैं उनके खिया गए रहू खाए रहू। ना, ताना ना मारब, जा, जा तू उनके खिया खा, जा, भागा हियाँ सब, जा। जा भैया। जा, तोका हम देखब कई दिन तू उनके खिया खात हो। जा। भौजी, पहले ये कोयरो लगा दे, बाल लेता। का भैया, अब कुछ ना अपने खिया होई तो धनवे निराइत आपन हम। अरे तो ये जल्दी बाल दे, चला घरे, खाना बना, बढ़िया बढ़िया खाना। चलिए, हम तो कोयर लगाई तो फिर हम खाना मिले हमका, कम से कम अपने घरे होई, धान निराए होई तो आई तो आराम से ओलरी तो बना के देबे करते हैं। तो कहता हम भागी फिर। हम सोचे तोरे खिया बना बनान मिले। बनावे के पड़े यहूँ की। काहे त अभी आना भा का अभी? अबे काम अभी भा है। अब का करी, अब हम कोयर लगाई। कौनो नजर में अच्छी लड़की हो भौजी, हेर दे। तोरे नालायक को लड़की पसंदो न करिहैं। तू तो भौजी हमार बेइज्जती कइ दिहू एकदम। तू ही लायक है ये बाट्या। का बहुत लायक है का? एक बात बताई, लायक ना बाटेन तो नालायको ना बाटेन वे। है ना हमार पतिन। उनका तो बखानबे करबू। सात जन्म के जीवन साथी है हम दू जने। अब हम जात ही, कोयरो तह ना लगाउबे।